भैया, अँखिया छोट लागत है, जाई लगे देख ली। देख ला यार, अब खरीदे के तुहिन का है, देख ला जैसे यार, एक बार देख ले। जाई देख ली। तसल्ली कर ले। भाई, भाई, अरे बहुत। भैया, भैया, का भा यार? अरे यार, उठा भैया, उठा, उठा, उठा। बहुत मरकही है, इतनी मरकही तो हमारे मेहरारुओ नहीं बाटा है। कसु, ये घर आटे जौन भैंसे बेचत है? हाँ, ये घर आया। आइए बाटे ना। चला। अरे, कहाँ बाटे मालिक घर? हाँ, पहुड़ा है। पहुड़ा है, उठाओ उनका। पंखा कूलर से ना गरमी जाला, सारा मेकअप हमर सही झुराला। पंखा कूलर से ना गरमी। ससुर के पेटवा सोत बाटेन का? हाँ, नहीं है। बुढ़वा नहीं बाटे का? बुढ़वा कहाँ गया? बुढ़वा कहाँ गया? ए भैया, उठा। के है हो तू सब? अरे। अरे भैया, हमसे भैंसिया बेचे के कह रहे हैं ना। हाँ, हाँ, भैंसिया बेचे व्यापारी। कह रहे हैं। ले बात कर ले। भैया। जय राम भैया। बैठा, पानी वानी लेके पी। नहीं भैया, पानी नहीं, भैंसिया दिखाई दे। भैंसिया तो यार भैया चरे भेजे है। चरे भेजे। लसुड़िया है यहाँ शायद। हाँ। तो काहे बेचत है भैंसिया? अब बबुओ नहीं देखात है यार। अरे हम बाबू देखे नहीं, भैंस देखे है बट उनका भैंस दिखावा। भैंसिया दिखाई देता है, लेकिन दाम काम नहीं बाबू करी है। हाँ, दाम काम तो हम बताए देबे, लेकिन काहे बेचत बाटे भैंसिया? का करी यार, बाबू हमरे परेशान रहत ही, हमसे देखा नहीं जात। अच्छा, तोरे बाबू अकेले बाटे? हाँ, बाबू अकेले हैं, यही वजह से बेचत है। अच्छा, चला ठीक है। हाँ, यही वजह से। चला ठीक। तीसरा आटे भैंसिया ता है? भैंसिया यार आटे दूसरा तीसरा। दूसरा तीसरा? हाँ। अबे उठा बाटे, लगता है नींद से नहीं बाहर बाटे। यार अब तो एक बताया नहीं का इनका, तोका सब अरे, अरे, एक बात बताओ तू, दूसरा तीसरा लगा, तू घरे में नहीं रहता का? तू तो जनते है यार, उहे चीज। कहाँ रही था हम? उहे चीज ना। चला ठीक है, ओका छोड़ा, ई बतावा, भैंसिया दूधो कितना देत है? दे देत है 3-4 लीटर यार दूध। 3-4 लीटर सीधे बाटे, जे दूध धुआं लात तो ना मारे? नहीं यार, बाल्टी धरा अपने आप दूध दे लागत। का बात करा? हाँ। भैंस हो एक समरसेबुल हो एक बाटे रखता मान दे लागत। अरे यार भैया, हमारे कहे के मतलब एकदम सीधी है, केहू भी दूह सकत है ओका। अच्छा, मतलब दूह सकत ही, हमरे घर गदेलो दूह सकत ही ना? सब, सब। तब तो हम ओके एकदम सीधी है भाई। जैसे 5000 ज्यादा देब अगर सीधी हो तो। चलावा। चला, चली? दिखा दे। चलिए, हाँ, चला। तो भैया, भैंसिया ये आटे? हाँ, हाँ भैया, ये है भैंसिया हमार। भैंसिया ठीक ठाक दिखात है यार। अरे एकदम खवाए पिया के एकदम बढ़िया बनी ठनी भैंसिया यार। तू खवाए, तोरे बाबू खवाए? अरे बाबू मान लो, नहीं तो हम वही तो वही। का हुआ? तो भैया, खाना वाना सब सही है यार, लेकिन अखिया थोड़ी छोट हिया है। अरे तो अखिया से का ले दे, क्या का नैन मटक्का करबे का यार ओसी तो? अरे तबो यार, अखिया छोट हिया है। अब व्यापारिक काम आटे यार, ये सब बारीकी से देखे का। अच्छा। उनका बाद में बेचे खोए तो। अच्छा। भैया, अखिया छोट लगे थे, जाई लगे देख ली। देख ला यार, अब खरीदे के तुहिन का है, देख ला जैसे यार, एक बार देख ले। जाई देख ली। तसल्ली कर ले। भाई, भाई, अरे बहुत तगड़ा दौड़ावत यार। कहा था बहुत सीधी है, ये तो बहुत तगड़ा दौड़ाए रही। इतनी भैया, भैया, का भा यार? अरे यार, उठा भैया, उठा, उठा, उठा। बहुत मरकही है, इतनी मरकही तो हमारे मेहरारुओ नहीं बाटे। यार, मारत नहीं, तू इतना जौन ओढ़ बीड़ के आया ना, यही वजह से भड़कत ही हमारे भैंसिया। अरे, इतना ओढ़ बीड़ के मेहरारू लगे जाइत ना, हाँ। बहुत प्यार करत हो, लेकिन ये तो मारत ही है। अरे, तो जानवर अहिन यार, इन भैंस गोरू अहिन। अरे, हम कहे हमरे मेहरारू नहीं छोट आँखी बाटे, गए देखे, लेकिन बहुत दौड़ाए रही। मारत नहीं, देखा, हम चला जाई तो कुछ नहीं होत ओकर, हम रोज दुहत खात ही ओसी। चला ठीक है। नए नए मनई हन, मान ला, भड़क गए। 30,000 दे, पहले 50 कह रहे, बहुत मारत बाटे ई। चला ठीक है, आपन दोनों जने समझ ले जा, हम भैंस दिखाए दे है और हमका दूसर काम होकर जाती करे। जाए दे इनका। अब क्या कागज हम 30,000 दे, 50 ना दे, जा अपने बाबू से बात कर ले। चला बाबू से बात कर ले। हाँ, तू दे रहे 50,000 लगाए रहे, अब क्या 30,000 देब हम, मरकही इतना बाटे। अरे तो यार, हमका काहे गरमाता? तू नया आदमी है, नया देख के भड़कत है। ए ना गरमाई, देखा नहीं भैया, दौड़ा के मारे से हमका। तो का करी यार, अब नया आदमी यहाँ मार दे, खवउबे पियउबे तो परच जाई। चला ठीक है। लेकिन 45,000 में देब। चला ठीक है, दूध देत बाटे तो 45,000 दे देत बाटे। हाँ। अपने बाबू से बात कैला, चला बाबू फिर। चला हमरे बात कैला। चला ठीक है, आओ चली। हाँ, बात कैला, उन जितना कह दिए हम, इतना जितना बताए यही, जाई दी। बाबू, 45,000 पे भैंस बात तय कर दे। ठीक है, तो कह लइ जा अपन भैंस। ठीक है चाचा, कल आउब, भैंस और तोहार पड़वा दोनों लइ जाब, ठीक है? का कहा जहाँ? दोनों बैठ जा तू। अरे तो कहे मारे लागत, पूरी बात सुनते नहीं, मारे लागत है बाबू तू। का कहा जहाँ? पहले सुन ले। का कहा तहाँ? भैंस और पड़वा कहे नोन। तो भैंस और पड़वा तो कहे। नहीं भैया। तो? भैंस अकेले लइ जा, पड़वा हम पाला भैया। तो दूहना का अपने मेहरारू खड़ा करा के दूहबे, हाँ? तू मेहरारू खड़ा कइ के दूहा चाहे गदेला खड़ा कइ के, ओसे हमका नहीं पड़ी है। तू अपन भैंस लइ जा, हम भाई भैंस बेच दे। पड़वा ना। पड़वा ना मिले। ऐसे नहीं हो चाचा, ठीक है, आज से नहीं, ये व्यापार हम ढेर दिन से करत बाटे। हाँ, आज के साला दिने खराब बाटे, घरे से निकले त मेहरारू मारे से, यहाँ भैंस मारे से, यहाँ तो उसने भैंस संगे पड़वा नहीं देत बाटे। अब यार, इतना ले भैंस होई। तू ना लेबा, दूसर व्यापारी लेइहैं, कइयो व्यापारी यहाँ। एक तो तोहे चक्कर में अपने बेटवा के मार दे हम। ये खातिर कहे तो बाबू, पहले पूरी बात सुन लेवा करा, तो हाथ उठावा करा। अच्छा, तोहार बेटवा चाहे मारा जाए काटा, हमसे मतलब नहीं बाटे। अरे जाए मेहरारू मारे, हियाँ भैंस मारत बाटे, हमारे साला किस्मते खराब बाटे। दिमाग खराब करे लगे, पूरा टाइम खराब हो गया आज के। मान लो भैंस की। क्या? लक्ष्मी फोन आई गया। हेलो, हाँ चुन्नू कम्मी, अरे हाँ धनिया लेता हूँ, अरे हाँ भगवान अलुइयो लेता हूँ, अरे हाँ हाँ लिपस्टिक लेता हूँ। अच्छा हाँ गुलाबी करे के लेता हूँ, रखा काम करे दे। मैं का कहा थी, काम नहीं करे दे बाटी, परेशान कइ देहे बाटिन यार, काम वाम नहीं करे देती, जब देखा फोने फोन लगाए रही। फोनवा तो चालू है यार इनके, हमका झापड़ खवाए रहे ना, रुका इनका बतावत है। कहो इतनी बेकार मेहरारू वहाँ तो है। बेकार? बेकार तो एक बार ठीको रहा था, लेकिन ये सी डाइन बाटे ना, जाए जहाँ रहे, घरे में जाए, बाहर रहे, किच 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 किच, लाली खतम बा, पाउडर खतम बा, दुनियादारी में हमार जिंदगी ही खतम हो जात बाटे। ई लावा, ऊ लावा, जितना भैंस की कमाई बाटे, सब ओकरे लिपस्टिक और पाउडर में चला जात बाटे। पता नहीं कितना पोता था। शादी होए के बाटे तो है? नहीं भैया है। हो जाए ना, जो टेट टाइप घूमत बाटे ना, तेले लगा के निकलबे बाहर। जे लोग जोन लगावत है ना, सब भुलाई जाता शादी के बाद। मेहरारू के लिपस्टिक पाउडर में सब खतम। अरे भैया, गुस्सा ना, बुढ़ाई दाव केहू काम ना दे, वह मेहररुआ काम दे तो है। बुढ़ाई दाव। बुढ़ाई दाव की बात नहीं चाचा, अबहिन कमाई तो हम, लेकिन खाए का है, पिए का बाटे, सोवे का बा, उठे का बाटे, सब हमार मेहरारू तय करत है। ऐसे डाइन बाटे ई। का यार भैया, तो फोनवा चालू है यार। का? हाँ यार। हेलो। का भा? अभी आइन बोला। चाचा, हम घरे ना जाबे, चाचा, माने। का भैया, हम घरे ना जाबे। नहीं, जा, जा, अभी नहीं, तो बहुत नहीं, नहीं। हमार भैंसिया ये मारी। हम भैंस के मार सही ले, मेहरारू मार ना सही बाबू, हम ना जा, हम ना जाबे। बाबू भेजा जा। अरे मेहरारू हमका मारे, हम ना जाबे। बूट बूट पहन के आ रहे हैं, तबे तक बहुत। अरे मैं का उतार के गोबर काढ़ब, पास बहाउब, लेकिन हम घरे ना जा, मेहरारू मारे भैया, हम ना जाबे। एका भेजा घरे भेज यार। अरे जा, जा। हाँ दोस्तों, वीडियो कैसा लगा कमेंट करके जरूर बताएं, लाइक जरूर किया करें और चैनल पे हमारे नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें। और दोस्तों, हमें फुल सपोर्ट करो आप दिल से, आपके लिए ऐसी वीडियो हम लाते रहेंगे। तब तक के लिए बाय बाय। मिलते हैं अगली वीडियो में।